देखे रहत जाए तोहरे दुइ जने। हम जात हई घरे से जाई खाद वाद दे, खदिया डार दे, तउने बढ़िया हरहराई के धान तैयार होइ जाए आपन। हाँ, हाँ, ठीक बा, तो जाते ना, हमरा सब देख लिया जाए हियाँ। हाँ, तनी ध्यान से देखियो, नाहीं पता चले अपने खेते मा से पानी दूसरे खेते में चला जावे से कट के। देख ले, जहाँ कटे उटे बांधी दे, ई फंड के पानी ना आवत बाई। हाँ, डीजल इतना महंगा खरीद के ला है, तब जाके आज खेत सींचत है। भैया जनते ना, डीजल उजल शायद मिलत नाहीं ना। जहाँ मिलता बा भैया, सब ब्लैक में सारे बेचत हैं डबल दाम दई के। अबे हमार का करबे करे भैया किसान मनई, खेत तो सिंचहिन का परे, दई राजा बरसतौ ना आया है। कौनो न कौनो जतन कई के मनई गोहूँ धान बेच के डीजल खरीद के लाए भाई, अब आपन धान सींचत है, का करबे करे। अच्छा तो हम जात हई, ध्यान दे रहा दुइनो जने, सड़ाएं तू देखे रही हो। हाँ, हाँ, ठीक बा जीजा, जा, जा, देखत हई, हमरे सब देख लिया जाए। हाँ, ठीक है, तो सब देखे रहा, तब तक अब हम लौटी आवत हई खदिया लइके 10-15 मिनट में। ले, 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 हे बहिनी, देखत है, बोरिंगिया के पनिया केतना साफ साफ देखात बा, उज्जर उज्जर। अरे तो दीदी, बोरिंग के पानी उज्जर न रहे का, करिया करिया रहे बोला? अरे मोरी मैया हो, हमरे तो लालच लागत बा, लाओ पी ली पनिया। आहा, बहुत मस्त पानी बा रे। ए बहिनी, तो पी ले। एकदम ठंडा ठंडा, कूल कूल। अरे पी लिया दीदी, पी लिया, हमरे पियास नाहीं लागी बा। तू तो जौन मेल पियती है जैसे शरबत वरबत हुए। अरे बहिनी, शरबत से कमौ नाहीं न पनिया, हाँ। अपने बोरिंग के पानी इतना बढ़िया मीठ मीठ लागत बा, का बताई, मजा आ जात बा। मजा आई गई। हाँ, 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 पेट भर के पनिया पी के मजा आई गई। अरे ये देख बे सुखवा, ई बनवरिया सार टिबुल चलाए के आपन खेतवा सींचत बा का? हाँ काका, देखत ना आया है, इंजन लगाए हैं बनवारी, वह जात बा बनवारी खेतवा में पनिया। अब बनवारी पैसा कमी थोड़ा बा, सार पैसा तैहा तैहा रखन बा, वही तो डीजल उजल इतना महंगा खरीद के लाए के सींचत बा। अब अपने सबके बस के थोड़ा बा, धान के सिंचाई कई पाउब। हाँ, हाँ, सुखा तो बतिया सहिन कहत है। अपने सबका इतना औकात ही कहाँ बा कि डीजल पेट्रोल खरीद के लाए तो खेत सींचा जाए। लेकिन धनवा खेतवा सींचब जरूरी बा बे, ना झुराए सब पैरा होई जाए सार, कुछु ना होए, सब नाश होई जाए खेती बरिया। हाँ, तो काव करबै करा जाए छेदी काका, अब तो दयू राजा के भरोसा बाय। अरे सुखे बेटवा, तो चिंता ना कर सारे, दयू राजा के भरोसा छोड़, रह जाबे यही मोटकी का, यही मोटकी के चलबे पलझाई दिया जाए। आ देख, खाली यह बनवारी के मेहररुआ बाय, बनवारी देखात ना है। चल, यही मोटकी का बेवकूफ बनाए के अब पनिया जवन जात बा, अपने खेतवा में चल के कर ले, कटवाई लिया जाए, बस सींच होई जाए अपने सबके खेतवा। हाँ, अपने सबके खेत में कटाई भाग चला जाए अपने सब। धीरे धीरे कुल सींच उठे अपने सबका खेत, बस अपने सबका वह होई जाए, अपना काम बनता, फिर भाड़ में जाए जनता। अरे वाह छेदी काका, तोहरे मुँह मा गुड़ शक्कर, बहुत बढ़िया जुगाड़ बताया। अच्छा, एक काम करा, अब कौनो दिमाग लगावा, मोटका भौजी के बेवकूफ बनावा। हाँ, रह जा, रह जा। अरे दुलहिन, का हो, का होत बा? अरे का होत बा छेदी काका, बरखा बूंदी कुछ होते नाहीं ना, इतना दिन होई गया, तो है आज चुलबुला के बप्पा हमरे लाए हैं, इंजन लगाए हैं, वह खेतवा सींचत है। हम कहे ने डीजल उजल लाए के इंजन चलाए के धान सींच दिए, नाहीं तो जौन कुछ होइए रहे, चाउर फाउर कुछ ना होए अब के साल। हाँ, हाँ, उ तो है ये बा दुलहिन, बतिया तो सही कहती है। चला बढ़िया बा, सींच दियती है। तो पनिया तो नलिया मा की जाता ही बा खेतवा मा, तो तोहरे सब खड़े ही घामवा में का करती है भला दुलहिन? घाम वाम नाहीं लागत बा तोहरे सबके, गर्मी वर्मी नाहीं लागत? अरे काका, घामे के तो बात ना करा, गर्मी तो होती न बा, शायद देखत ना है। गर्मी के मारे रहाइस नाहीं ना, रहा नाहीं जात घरे। अरे इतना उमस होत बा, इतनी गर्मी की का बताई। अरे तो गर्मी भगावे के ताईं तोहरे सबके लगे तो बढ़िया उपाय बा। इंजन चलत बा, हम बढ़िया मजे से नहाती ना, बे गर्मी सर्मी सब भाग जाए तुरंत। हाँ भौजी, यही बढ़िया टिबलिया में नहाती ना, हमरे सब तो पहिले बहुत नहात रहेन, बढ़िया बहुत मजा आवत रहा। टिबुल के पानी इतना साफ साफ देखत यहाँ है, ठंडा ठंडा पानी निखरत बा, बढ़िया नहा मजे से। हाँ, हाँ, दीदी, सही कहत है बुढ़ऊ, चला, चला नहावा जाए, बहुत मजा आई दीदी। हाँ, अरे फुरा बहिनी, चल चल, हमार मन कहत रहा नहाए के, चल नहावा जाए मजे से। हाँ, नहा दुलहिन, बाकी हमरा सब देख लिया जाए, वहरी तोहार खेत और जौन कटा फटा होए, बांध दिया जाए, ओकर चिंता ना करियो। हाँ, हाँ, ठीक बा काका, तनी देख लिया हमार खेतवा में पनिया जात बा कि नाहीं। अरे वाकई चिंता ना करा दुलहिन, नहा जा तोहरे सब, हमरे सब देख लिया जाए सब। चल बे सुखा, चल देख लिया जाए। आवा चला काका। हाँ तो चल बहिनी, कूदा जाए झमाझम, नहावा जाए मजे से। हाँ चला दीदी चला। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। ओ ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। ये गाना आए या ना आए, गाना चाहिए। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए। का रे मटकी, का करती है रे? अरे चुलबुला के बप्पा आ गया, ये बहुत जल्दी आ गया। मटका, तोहरे दुइनो जनी से कहि के गा रहन कि खेत सींचे के देखे रहो। यह खेत सींचती है ऐसे मटकाओ। अरे खेतवा में पनिया जात बा, हुआँ का करे के बा? छेदी काका सुखे भैया का पठाई दे है, वही सब देखत है, बांधत बांधत होइहैं जहाँ कटा होए। हमरा सबके गर्मी लाग रही है, वो सब कहे नहीं ठंडा ठंडा पानी से टिबली में नहाई लिया जाए मजे से, वही नहात रहे हमरा सब। मटका, हियाँ तो नहात यहाँ मजे से, हुआँ अब अनहर लफंगवा के भेज दे आए खेत सिंचावे का। ए, वका बुढ़ावा सुखवा जौन पठाए है ना, बगल में उन्होंने खेत बस सारे अपने में कटाए ले हैं। एक नंबर के फलाडिया मनई है। का तोरी मेहरारू छै कराई का बताई। अरे राम, चली देखी ना, सारे कुल पनिया अपने खेतवा में कटाए ले हुए सारे। वाह, मान गएन काका, बहुत बढ़िया बेवकूफ बनाया मटका भौजी के तू तो। अरे सारे, हर जगह खाली मेहनत से काम नाय चलत है, कहूँ कहूँ दिमाग चलावे के पड़त है। हाँ, ई तो माने के परे काका, दिमागी तो हइये यहाँ तू, एक नंबर के। अच्छा सारे, बतकही ना कर, वो जल्दी जल्दी मेड़वा कटाए के अपने खेतवा में पनिया भर ले सारे। हाँ काका, बड़ा ऐसे कटावत है हम अपने वाले। अरे अपने तो जिंदगी का बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। राम राम जपना पराया माल अपना। अरे हिया देखा है ना सारा के, हमरे इंजनवा के पनिया सारे कुल मेड़वा काट काट अपने खेतवा में कइ लेता है। तो तोरी ऐसी तैसी रही है सारे, तोरी ऐसी तैसी बुढ़ाऊ तो खाओ, तोरी ऐसी। अरे बनवारी बेटा तू तो, अरे मोरी मैया, बुढ़ावा हमें बेवकूफ बना के नहावे चला गा। आ किया को पनिया अपने खेतवा में कटवा ले से का है या भाई। आई जा सारे बुढ़ाऊ, इतना महंगा डीजल खरीद के लाए हम इंजन चलाए तो पानी भरत है, सारे कुल पानी अपने खेते में कटाई है। आज सारे तोहरे साथ का छोड़ब ना। हमारी पाड़े का हाथे आज तोहरे कतल होए, तोहरे सबके भद्रा उतार ली, लाई जा तू ऐसी का तैसी।